गए रहे बगिया, अबहीं लौटे है हुआँ से। चली देखी, पतोह हमार बड़ी सरियारी थी। 4 बजे उठ के चाह पानी खाना दाना कइ डारा थी। गोरू बछरू हमका कुछ नाई करे के पड़ा, बैठ के खाई थे, आ आपन घूमी थे, टहरी थे। लेकिन आज अबहीं तक एक्कौ न संदेश पठाई, न कुछ, न जानी का बात यह है। चली घर का देखी, काव करत यहाँ। राम करैं यस पतोह सबका दें, बल्कि हमार बेटउए नालायक है। कहते तोहरे सब अतनी टहली काहे करत हो, अतनी टहली काहे करत हो? ओनन नाय करइ देते, ला हमार पतोहिया घर से बहरवा तक कुली कइ डारै। एक बात कहा चाहित है तोहरे सबसे कि राम न करें परिवार लायकदार मिल जाए और ना राम करें नालायकदार निकल जाए। लायकदार परिवार निकरे के बाद मा जिंदगी स्वर्ग होइ जात है और नालायकदार जेकइ निकरि जाए, जाना ओकर जीते जी नरक होइ जाए। हम तो जानो कौनो जनम में नीक करम कमाही किहे रहन, जवन हमें अतनी नीक नीक पतोह मिली है। खैर बेटउओ हमार नीक है, लेकिन पतोहिए ज्यादा नीक ही। केहू का नजर ना लागे हमरे पलवारे का। हाँ, नहीं तो ना दुनिया में जवन सुनि आवत ही वह हमरे हियाँ हुआ। चली देखी। यह गर्मी के महीना में सबेरन सूरज बाबा उइ जात हैं, अतना जबर घाम कइ दियत हैं। केवल 5 बजे सबेरे ही लागत है तनी ठीक है, ओकरे बाद से 5 बजे संझा तक तपत है। न जाने कहाँ से इतना घमवा लावत हैं सूरज बाबा। ला हाली हाली बहार बटोरी ली, लड़कन के जाए के जून होती है, जल्दी जल्दी काम बूत कइ ले। सबेरे न उठे के परत है, सबेरे उठ जा तबे काम होत है, तनिको देर से उठा त ना। चिड़िया चहक उठी, कगवा बोलन लगा, होइ गए पुरवा में भोर हो रामा। मलकिन, ए मलकिन, तू काहे 4 बजे रतिया के उठ जात हो? इतना कौन जरूरी है काम करे का? ए जी, हम ना करबे कमवा तो के करे? अब इतना कमवा होत है कि इतनी जल्दी उठी थी तबे पूर कर पाई थी ना। अब लड़कन के बस आइ जाए, लड़के जाए लगिहैं, उनका लंचवो ना दे पउबे, टिफिनियो ना दे पउबे। अब कहा था कि 4 बजे काहे उठे? अरे बहार टार नहाए धोए पूजा पाठ कइ के तब रसोइया में हले जाई थी, तब्बे देर होइ गए। हमार कहे के मतलब ई है कि तू ही अकेल घर में आहा, तू ही सारी टहलिया करबू और केहू घर में ना रहता है। जैसे छोटकयू कइ सकत है, तोहार देवरनिया, ऊ काहे ना करे? ससुरो अपने मेहरारू से काम ना करूँ, कुल काम हमार मेहरारू करत है। आज वह आई यहाँ, शुरू से आऊ जब से करती न करत यहाँ, ना करा करा इतनी टहल। अकेले करे कोनो ठेका लिहे है का पूरे परिवार का? ए जी, वह कुछ करती न होए, उठी है, हम तो दुआर महार करत ही, वह चौका बर्तन करत ही होए, वह लागी रहत है, कोनो बैठी ना रहत। 4 बजे वह उठ जात है बेचारी, काम करत है वह, हम ओका ई ना कह सकित कि उ नाय करत है। दोनों जनी मिल के करी थी तब लड़कन का पठे पाई, तोहरे सबका टिफिन दे पाई थी। कुछ भी हुआ है, तू इतनी टहल न करबू, बस बात इतना है, तू कम करा करा, तू बड़ी चढ़ी हो, कौनो जरूरी ना है ना। वह अपन जब रसोइया कह पइहैं तब बहरे करिहैं, तू खेते बारी जात हो, गाय गोरू खवाए पियाए के बैठा करा हाथ धोए के। हम ना चाहित कि तू टहल करा, हम तो सिर्फ ये चाहित है कि तू सजी धजी बैठी रहा गुड़ोइयस। हैं, हमहू करी, तूहू करा। अबे दुई परानी इतना नाई करते जितना हम तू दू जने करी थी। अरे नाही, ऐसी बात नाही ना, बेचारी वह लागिन रहत है, ऐसा ना सोचा करा, ऐसा सोचे के बाद घर ना चले वाला है, समझा कि ना? करे दे हमका, चला हटा रास्ता से, नहीं देर हो जाए, लड़कन का पठवे का है। तुहें इतना समझाएन, अबहीं समझ में ना आवा ना, चल के बैठा तू, अबहीं जा पहुड़ जा। 7-8 बजे सोए के उठा करा, ऐसे पहिले ना उठा करा, समझियो कि ना? हम ना चाहित हमार मेहरारू 4 बजे उठी जाए, बारी रात का देर कइ दिया, एहरी जल्दी उठ जा। अच्छा ठीक है, देर से उठ जा, हटा तो रास्तवा से, हमें काम करे दा, हमरे इतना टाइम ना है ना। हाँ, हाँ, हम तो हटते ही, तू आपन करा अकेले, और केहू नाय करते, बहाना मारी मारी कुल काम करत ही, इस घर नाय चलते। हम नाय चाहित, हमार मन यहाँ रहता है, हमार मेहरारू आराम करे, कमजोरा चली जाती हैं। हम कही थी जा हियाँ से, सबेरे सबेरे फालतू बात ना करा, जा हमें काम कर लेना। बहिनी, सबके घरे मर्दे लड़त है कि काम नाहीं करतू। हमरे हियाँ काम करी थी तब ये लड़त है। नहीं तो अरे काम हम न करब, ऊ न करे तो घर टहलिया करे के आए? कौनो नौकर चाकर लगाए है? आगे ना चले देते, पाछे ना चले देते। तू ही सब बतावा, मेहररुए घर के काम न करे तो के करे? बहिनी भैया, हमार जेठान बहरे लागत ही, हम उठ के 4 बजे से घर मा लागी थी, तब कहूँ लड़कन के टिफिन और आदमिन के खाना पानी कइ पाई थी। 7 बजे, 6:30 बजे सब जात हैं। एक जने ये रिसियात हैं, जब देखा तब कि कहीं आधे रतिया से खखोरिया मचाई देत हूँ। मलकिन, ए मलकिन, काव करत है? इतना भिनौखे उठे के कौन जरूरत है? अरे 7-8 बजे आराम से उठा करा, ई कवन बात है? तुहिन कुल टहल करबू, कुछ भौजियो का कइ ले देवा करा। ए जी, भौजी लाग रहा थी, ऐसा ना है कि हम ही अकेल करी थी या वही अकेल करत। जब घर मा टहलिए इतनी है तो लागे के परबे करे। अब वह गाय गोरू बहरे के झाड़ू बहारू करत ही, हम उठी थी रसोइया में लागी थे, नहाब धोब पूजा पाठ तमाम काम रहत है। अब फिर लड़के जात हैं तो उनका खाना पानी ना दे तोहरे सबका, तो उठाइन का परे। 7-8 बजे उठब तो कब तोका सबका खा पानी दिए? मने हमार कहे के मतलब बा कि तोहरे सब हर घड़ी टहलिए करबू, तो कब अपने बारे में सोचबू? हम तो ई कही थी, भौजी बहुत दिन जिंदगी जी लिही, तू आपन जिंदगी जिया, ओनही के तरह चूल्हा चौका में ना होइ जा, आराम से करा और खा, ज्यादा ना करा, टाइम से उठा, 7-8 बजे उठा, बढ़िया खा पिया, पहुड़ी रहा, फिर मोबाइल चलावा, वीडियो सीडियो बना, रील वील, गाना वाना, मस्त रहा करा। ई जिंदगी बार बार नाई मिलता। हमें चाही नीक सुंदर बनी रहा, ई ना कि काम कइ कइ के खड़बीहड़ होइ जा। ए जी, जेकर बियाह गवन होइ गया, लड़का बच्चा होइ गया, उ बैठ ना सकत। काम तो ओका करे न करे का है। अपने लड़कन का ना बनाए खवाए, अपने लड़कन कपड़ा लत्ता ना छांटे, काव करे? तो करे का तो हइये है, वहू करा थी, हमहू करी थी। ऐसा ना कहा करा, समझा कि ना? तू वहाँ पागल ही, तोहरे समझ में ना आवत। अरे, अतना ही काम करा जितना चलाऊ हुए। भौजी करे दे, तू अकेले काहे करत हू पूरी रसोइया? झाड़ू बहारू कइ के बैठ ली थी, ज्यादा देर से ऊ करे के जरूरत नाई ना। अब काल से तने सबेरे उठे के जरूरत नाई ना। अबे करत धरत ही, तो यह मेर बोलत हैं। जौने दिन से पहुड़ी रहा, तो आने मेर बोले लगी हैं। ये मर्दे हैं, इनके कौनो ठिकाना ना, कब पलटी जाए कौनी वाली। हैं, नहीं तो अपने लड़कन खा पानी न दी, अपने आदमी के न दी, कपड़ा लत्ता न धोई, तो का करे आए ही? अबहीं की तनी के फुर्सत पाएन, कुल टहल बूत कइ लेहन। अब ला तनी मोबाइल वोबाइल देख ली, तनी वीडियो वीडियो बनाए ले। हैं, नहीं तो हम कहे ला तैयार वैयार होइके बैठ जाए। अब अइहैं, फिर चरचराए लगिहैं कि 4 बजे रात उठी तब अब टहल तोहार ना चुकी। तनी देर ला मौज मस्ती कइ ले हमहू। सैया मिले लड़िकैया मैं का करूं, सैया मिले लड़िकैया मैं का करूं। 7 बरिस में ससुर के आयो, सैया खेले पैया पैया मैं का करूं, सैया मिले लड़िकैया मैं का करूं। 12 बरिस सखी गवने में आयो, 12 बरिस सखी गवने में आयो, सैया कहे मैया मैया मैं का करूं, सैया मिले लड़िकैया मैं का करूं। थोड़ा सा वीडियो सीडियो भी बनाए लेन, तैयारो होके बैठी है। अब आ जइहैं तो खुश हो जइहैं। ये नहीं कहा मानब, जवने बहुत चिल्लात है। देखी थी इनके घरा के टहलिया के करत है। चली थोड़ा देर आराम कइ ले कमरवा में अपने। बहिनी मोरे कुली टहल बूत कइ लेन, फ्री भएन, अबहीं तैयार होएन। चली तनी देर हमहू वीडियो वीडियो बना ली। हमार जेठानी न जानी कहाँ गई, पहुड़ी ओहुड़ी गई जिज्जी हमार कि खेते बाड़ी चली गई। वैसे हमार जिज्जी पहुड़ती ना, कामन में लाग रहा थी। छिन छिन बदले तोहरो मिजाज रजऊ उड़नबाज धोखेबाज रजऊ। हर घड़ी हम्मे बोलत रहत है कि तू 4 बजे उठ जा, तू बहुत टहल करत, बहुत टहल करत। हमहू सोचत ही कि कुछ एक दिन आरामे कइ ली, हो सकत यही सही कहत हैं, काहेन का हम लाग रही। कुछ दिन तो बड़की जिज्जियो का खा पानी बनवे चाही, जो हमार मर्दवा नाय कहत करे का, हम काहे इतना करत यही। चला देखित है 2-4 दिन यहाँ कइ के। 4 दिन बाद। बड़का, ए बड़का, बहिनी 3-4 रोज से का जनी का भा बा हमरे पतोहियन का। 8-8, 9 बजे तक ना चाह पूछे, ना पानी पूछे, ना सोए के उठे, न जानी बीमार उमार। यहाँ जब से आई दोनों तब से 4 बजे उठत रही। पता ना का भा बाटे, एक्को मिली ना जगती, ना चाह पानी बनवे, ना खाना दाना दिए। का बात यह है? का है दादी, मम्मी हले का बुलावत है का? हाँ बिटिया, उन्हीं का बुलावत है। कहाँ है तोहार मम्मी हरे? अबे चाहो पानी ना बनाई, 3-4 रोज होइगा। काहे कि ये सब इतना ढिलवाई के हैं यहाँ? मम्मी सोवत ही, बलियो मम्मी सोवत ही अपने अपने तमला में बंद के। हमरे सबका मार के निकाल दी बहरे, कहीं जा तोरे सब खेला कूदा, हमार अबे नींद नाय पूरी भय बा। कितनी नींद आवे लाग इनके सबका कि लड़का बच्चा का स्कूल नाय पठाए पावत यहाँ, न खा पानी बनवे हैं टाइम से। का बात यह है? अरे दादी, वो पापा और चाचा जानो रोके यहाँ कि तोहरे सब सबेरे ना उठा करा और कुल काम ना करा करा। मम्मी ना नानी से बतलात रही फोने पर, हम वह सुनेन है। जाए के बोलाए के लेके आवा तनी अपने बाप लोगन का और अपने महतारी लोगन का। अब्बे बोला तो कहा जावे कि बूढ़ा बहुत बोला तू, बहुत लड़ा तू बेटवा पतोह का, लेकिन बेटवा पतोह का हरकत देखत जाता है। मने मेहररुए काम करत रही तो मर्दन का करेजा पिरात रहा, ऐसे कैसे घर चले? बूढ़ा के इतनी ताकत यह है, ज्यादा सुख करावे को बांट ले जाए, आपन आपन मेहरारू लेके रहे, चाहे अपना कई के खवावे, चाहे मेहरारू इनका कई के खवावे। अम्मा बोलावत रहू? हाँ, काहे रिसियात रहू? ए बहिनी, 9 बजे जात है, तोहार सबके न दाना, न पानी, न चाह, न कुछ, तोहरे सबके शुरू होइगा काम, हैं? सोवत यहाँ आराम से, भा का आवा तोहरे सबका? सारी जिंदगी जब से आयु 4 बजे उठत रहू, चाह पानी खाना दाना बनाए के देती रहू, कुल टहल बूत करत रहू, आज कुल गंधात है। अब उठबू तब चलबू झाड़ू आलू लगौबू, कुचरी बढ़नी डरबू, ओकरे बाद टहल करबू। का बात यह है? कौनो दिक्कत होए तो बतावा, तार तबीयत खराब होए, हारी बीमारी होए तो चला डॉक्टर वैद के। और ये मेर सोच का मतलब है? लड़कन के खदेर देत गऊ बहरे, बूढ़ा जनी कोर्रा काटे बहरे बैठ के, न चाह न पानी, अपना सोए रही है सब कुछ। अब का बताए दे अम्मा, करत तो रहबे भएन है, लेकिन अब नींद लाग रहे, सोए गए। आ सुने में आवत है तोरे भतार लोग तुका कहे यहाँ कि आराम से 8-9 बजे उठा करा, वही का पालन करत जाती है। अरे अम्मा, तनी मनी हमरे सबका अपने शरीर का तो ख्याल रखे का चाही। कहा थे तू सब आराम से सोवा, आराम करा, ज्यादा काम बूत ना करा करा, तो हमरे सबे आराम करे लागेन। हाँ अम्मा, 4 बजे उठ जात ही, बहुत मेहनत करत ही मलकिन हमार। काहे कि हमार मलकिन अकेले कुल टहल करें, सब मिलके करें ना, तो यही लिए हम कहे तनी आराम से उठा करा। और के के मलकिन 8 बजे उठा थी, हमरो 4 बजे उठा था। काहे कि हमरे मेहररुआ कुल टहल करे, ना करी, वह आराम करी। सारी जिंदगी करत करत मरि गए, अब इनके आपन मेहरारू आइ गए, तो ये ओका ना टहल करे दिए, हमहू ना करे दिए। न तू अपने मेहरारू के टहल करे दे, न वह करे दे। दोनों जने सुख से रहा और उनका दुइ जने सुख से रखा। बूढ़ा के इतना जांगर नाई ना कि तू का चारों जन का बैठा के खवइया, तोहार लड़का बच्चा पलिहैं। एक काम करा, आपन आपन चूल्हा बांट ले दे, हमें बूढ़ा के चिंता ना करत जा, बूढ़ा आपन कै खाए लेइहैं, कौनो दिक्कत नाई ना। ना कै खाए पउबे, चली जाबे नैहरे कुछ दिन का। तोरे सबे कुछ दिन सुखे कराए ल्या, हमहू देखित है कि केतना सुख करत जात है अलगे होइके। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, हमरे इतनी टहलिए नाई है, जतनी है उतनी हमार मलकिन कै लेइहैं, हम इतना ना मारी पइबे और ना अपने मेहरारू का मारी पइबे। जेकर काल का आई है, उ ना टहल करे दे। हमार तो इतने दिन से करती है, हमहू ना करे देब। हमें मंजूर है, हम अलगे रह लेब। चला मलकिन चला, आज से हम सब अलग बनाउब खाब। उछिन्नी गाड़ेन, अपने अपने मेहरारू के सुखे खातिर अलग होत हैं। चढ़ावत हैं मूड़े पर पछतावा। हमहू देखब। बूढ़ा का नाई है, कौनो टाइम खिचड़ी बनाइ लेब, कौनो टाइम भात बनाइ लेब, एक मुल्लही का नाई। तोहरे सबके लड़के भूखे मरिहैं, हमें नाई मतलब बा। एक महीना बाद। बाबू भैया लोग, का बताई, एक महीना होइ गया अलगाने। अब अलग भए कि हमरे मलकिन का ज्यादा टहल परत है, यही चक्कर में आज हमार चौका बर्तन झाड़ू बहारू करत करत हमार जीव कचाई गा है। मलकिन हमार सोइन के नाय उठती, खाबो पानी हमहीं बनाए के देई, कौनो एक आध टाइम बनाए दी तो बनाए दी, नाहीं तो नाय बनौती। इतना जीव कचाई गा है, पछताने नाय चुकत है, लेकिन करी का, हमार मायू जिद्दी पा हाँ, हमका मिले में तो करिहैं ना। अब पाए लगी बड़े भैया। खुश रहा, बने रहा, का हाल है? उनसे का पूछत है उछिन्नी गड़ऊ, का हाल ही? जवन हाल तोहार ही वह हाल उनके है। अब तो करत करत हालत खराब ही दूनो भाई के। कमाई के लावा घरहू के कुल करा, चौका बासन कपड़ा लत्ता करावत ही ना। अब सोवत यहाँ उन्हन आराम से। अब तो तोहार जियरा सुखीन हुआ चाही दूनो जन का, आराम से रहा। हाँ अम्मा, तू बिल्कुल सही कहत रहू कि मेहररुअन का कपारे पर नाई चढ़ावे के चाही। अब तो कुछ भी नाई करती, झड़ुओ बहारू नाई करत यहाँ दूनो। बनाउब खाब सब हमरेन सबके माथे, लड़िकन का नहाउब धोआउब, खाना पीना कुल हमरेन माथे होइगा। बहुत परेशान होइ गएन अम्मा। हम सब सोचे रहन तनी के छूट देबे तो इन्हन हमका ज्यादा मनिहैं मोहिहैं, इन्हन तो मूड़े पर चढ़ गई। ए अम्मा, हम तो कचाई गई। हमार मना कहत है परदेस चला जाई, तब तो ई बनाए खाए। बनौ खबवा परसत नाय। कहत है परस के लावा बेडा पर। तोहरे सबके साथे ऐसन हुए का चाही, यहाँ हुए तब अच्छा है। तब समझावत रहन त नाय माने, उछिन्नी गाड़ेन आपन आपन मेहरारू लइके अलगाई गए। अब भोगा। केहू का कपारे पे ना चढ़ावे चाही, सबका ओकर काम याद रहे का चाही। मेहरारू मेहरारू वाला करे, मर्द मर्द वाला करे, तब जाए के कहूँ गृहस्थी चलत है। तो ये सब चले रहे सुख दिए, परिणाम देख ला, बनवत खात भूजत हालत खराब भय बा। और कमाई के ले आवे, ये लिए मेहरारू का तने कपारे पे ना चढ़ावा कि वे तोका बनाई खवाए ना सके। आप सबका वीडियो कैसा लगा, कहानी कैसी लगी, लाइक, कमेंट और शेयर करब ना भूलिए।